लइया पियस नाही, ई सब आदत खराब लागत है। तो हेलो, कहीं लाइव चलत नहीं हो। तो हेलो। अब चलेला। कहीं लाइव चलत नहीं हो। बिट्टी, आओ जल्दी, आओ दूध पिया। ये रात रतिया में सोवत है आराम से। तो भैया लोग, कैसा है? सब लोग बढ़िया होबे? जुड़ जाए भैया जल्दी जल्दी सब लोग। और कमेंट भाई लोग करिए, सब लोग कमेंट करिए। शायद कमेंट बंद है क्या यार मेरा? देखता हूँ जरा। ले, आकर। तो भैया, अरे सब लोग कमेंट करा दबाई के। हाँ, कमेंट चालू है भाई। और आप सबसे भाई बहुत ही ज़रूरी बात करना है कि वीडियो हमारा किस लिए नहीं आ पा रहा है, क्योंकि भैया अरे बारिश बहुत तेज़ होती है। और आपो सबके अगर उधर बारिश होत होई तो आप लोग कमेंट करा कि हाँ, बारिश आप लोग कहीं होती है कि नहीं होती है। वीडियो में भैया बहुत मेहनत करा जात है। सनवी सरोज शॉर्ट वीडियो। हाय चाचा। बढ़िया है भैया। सैनवी सरोज शॉर्ट वीडियो, हाय चाचा। चलो बढ़िया, कम से कम कमेंट करते रहो। के है चाचा? देखबू का? सोनिया टेगा। चाची, चाचा आप लाइव। या देखा, पढ़बू का कमेंट? या देखा, चाची तोरे बैठी। मिंजी अटेंगा। चाची तोरे बहुत आराम से बैठी हैं भैया। मिंजी अटेंगा। नहीं। इसमें वीडियो हाँ भैया, बहुत ये समय जो है बारिश होती है, बारिश की वजह से हम लोग वीडियो नहीं बनाए पावत है। प्लस और दिक्कत यह है जो कि आप लोग से साझा करे चाहत है, तो आप लोग कमेंट करें, बढ़िया बढ़िया कमेंट भाई दबाई के। मम्मी, हम पी जाए का? नहीं भैया, चाची जी खाना वाना नहीं बनौती, हमहिन खाना बनाई थी, वो तो खाली बैठी रहत हिन बस, हमसे मार मार खाना बनवावत हिन, समझ ले। चाची तोहरे खाना नहीं बनाए पउतिन, सारा चीज हम सिखावत है, अबे तहीं तहीं सीख लिए हैं। अबे मेन बात, भाजी में कबो कबो नमक डाल देथिन, मसाला भूल जाथिन, ये बिना उनका नहीं बनावे के देत, इसलिए हमहिन कही रुका, हम बनाए देत ही और तू सब जने खाई ला। हाँ, तो यही मुसीबत यह है, ई वजह से थोड़ा दिक्कत चलती है। अगर कौनो जने खाना वाना बनाए पावत हुआ तो बतावा। 4-5 दिन चाची के चली आ बनावे सिखावे। सिद्धार्थ, सिद्धार्थ, तोहरा कमेंट आवत है यार। पढ़ा अपन कमेंट यार। संजू। हैं? संजू। सिद्धार्थ के नाम से कमेंट आवत है, सिद्धार्थ के लोग देखत हैं। अच्छा, वीडियो सिद्धार्थ। तो भैया, अरे वीडियो आजकल बन नहीं पावत है, और का बतावा जाए भाई, हरा बारिश बहुत तगड़ी होती है। और आज हम लोग निकला रहे वीडियो बनावे खातिर, नवाबगंज तक गए रहे हैं, लेकिन बारिश बंदे नहीं भई, तो वीडियो बने कैसे? और दूसर बात, और कुछ और लोग जुड़ जाए तो पूरा मैटर बतावा जाए, थोड़ा और लोग जुड़े जल्दी जल्दी। ले पीड़ा, ले, नप्पू लो, अब तक 24-25 जने जुड़ा रहे, धीरे धीरे लीव कइ दिया। तो भैया, अरे लीव काहे करता, कमेंट करा। भैया, ले जा नप्पू लो, ले, ले। कमेंट भैया, अरे दबाए करे जा थोड़ा, क्योंकि कमेंट से हम आपको बातचीत अच्छी होई और जो है आपसे साझा हर एक चीज होई। सिद्धार्थ स्कूल जाता है कि नहीं? ना, सिद्धार्थ स्कूल नहीं जाता होता है, पढ़बे नहीं करते, गदहा बाई। जा रही थी। जात है? हाँ भैया, कहत है जाई थी स्कूल। हाँ, स्कूल कबो कबो चला जात है, हफ्ता में एक आध दिन चला जात है ना। हाँ, देखा रोज रोज। रोज जात हिन भैया रे स्कूल। बेटा टाफी खाए। टाफी खात है? देखा भैया, सिद्धार्थ के टाफी लिया रहे हैं और वो टाफी हमरे हिस्सा में रहा, लेकिन अब नहीं झटक दे तो अच्छा तू खाई ला, हम ना खा। तो भैया अरे आप सबका मोस्ट welcome है आप हमारे लाइव में। और जो है आप लोग इतना जो है टाइम निकाल के। जय हिंद, जय हिंद सर अभिषेक भाई, जय हिंद। जय हिंद, जय भारत, जय इंडिया। और पाकिस्तानो जय बोल दे का ना, मोदी जी बुरा मान जाई। बाकी बहुत अच्छा लागत है सबसे बात कइके, और कमेंट आप लोग करा तो थोड़ा और मजा आवे। चाचा हमको चैनल सब्सक्राइब। हाँ भैया, आपका चैनल बिल्कुल सब्सक्राइब है। आपका तो कलहू बताए रहे घर पर जाए के कि का कहा दिन वीडियो वीडियो कैसे अपलोड करा जात है, और बाकी कौनो समस्या होई तो ओकर जानकारी लइ सकत हैं। हम रोजे मुलाकात करत रही थी। आपके चैनल हमरे के सब्सक्राइब है, बस थोड़ा ओरिजिनल कंटेंट बनावे के प्रयास करा कि जो है ओरिजिनल कंटेंट बनावा। जा, जा, क्योंकि ओरिजिनल कंटेंट का लोग ज्यादा ध्यान देते हैं, तो खुद के ज्यादा, मतलब खुद का फेस ज्यादा दिखावे का संघर्ष करा, प्रयास करा कि खुद का ज्यादा फेस दिखावा। सिद्धि को भी ले जाओ। क्योंकि लाइक व्यूज जो भी देखा, दूसरे का कंटेंट उठा के भैया हरा डलबे तो चैनल डिमोनेटाइज हो जाए, और प्लस मोनेटाइज हो गया तो अच्छी बात यार, नहीं तो डिमोनेटाइज हो, चुप करा लो, डिमोनेटाइज हो जाए तो कोनो मतलब नहीं ना कि 10, 20, 50 हजार सब्सक्राइबर बनावा और फिर जो है मोनेटाइजेशन टूल आप लोग को मिलबे न करे, तो इसलिए खुद का कंटेंट बनउबे तो ज़्यादा बेहतर रही। और चाचा खाना खा लिए? ना भैया, खानवा मेन बात हमरे घर बनउबे क्यों नहीं बा ना। अब लाइव आई गई तो हम सोचत है भाई फ्री होई तो जाई थी बनाई तो खाई। अबे कुछ बना उना नहीं है घरे में। अब लाइव से दूर हटब, आप लोग से बात कइ के थोड़ा दूर हटब ना, तो फिर खाना बनउबे। हमरे ड्यूटी लागत है ना खाना बना के। इनका कुछ बनावे ना, चाची के तोहरे उबे नहीं करते। इन नमके कबो कबो भूल जाई, कबो कबो कहब दाल बनावा तो बनाई दही आलू भाजी, कुछ समझिन नहीं होता है। तोहार बुराई करते हैं। मजा आवत या भैया इनके बुराई करते ही तो। लिखा, हाँ, जल्दी लिखा। हाँ। ना अबे हाँ केहू लिखते नहीं है। अरे चाचा जी, क्या बात कर रहे हो? अरे भैया, अब का करी, अब ऐसन बात होत है ना। मतलब देखा, तोहार बुराई केहू नहीं देखत है, सब नाही लिख देहन। देखा, नाही, गलत गलत जवाब, गलत सवाल ना करे चाहिए ना ऑडियंस से। खाना मांगे तो झूठा बोलना, एक बार से चूल्हा खराब। कहत यहाँ कल खाना मांगबे तो चिमटा बेलना से मारब। का सिद्धार्थ? हाँ। अरे यार, चिमटा बेलना से ना मार खावा भाई। आगे वीडियो कैसा पर होगा भैया? आगे वीडियो किस पर होगा, ये कुछ पता नहीं है। यही बारे में तो बातचीत करे बिना खातिर आए भैया, ऑडियंस से बात करे बिना कि देखत है, एक हफ्ता से कुछ शूट वूट हो ही नहीं पावत है, इतना बरसत है रातों दिन। परेशान होइ जात बाटे। बारिश खत्म ही नहीं होइ पावत है। अब बारिश खत्म हो तो फिर आगे के देखा जाए। बारिश खत्म हो भैया हरे तो कुछ समझ में आवे कि वीडियो बनी कि ना बनी। एक हफ्ता से तो यही परेशानी झेलत बाटे। जब कैमरा लेके घरे से बाहर निकरी तब भगवान कहत हैं रुका रहा तो बताई, बहुत कैमरा ले ले भागत हा। उठाए के पटक देत हैं, लौट आई थी चुपचाप घरे में। अनिल कुमार हेलो बोले किया था। सिद्धार्थ, कुल लिख लिख देखावा सबका। देखा भैया, सिद्धार्थ हमरे का लिखत है? वन टू लिखा है, ABCD। One two लिख डावा, ABCD। लिख के दिखाओ। नमस्ते भैया विवेक वर्मा जी। और भैया का हाल चाल बा तोहार? तो यार वीडियो एकदम गर्दा कई देहे बाटे, ऑडियंस के एकदम दिल पे छाई गया है। भैया आप लोग से गुजारिश है विवेक भैया जौन ये कमेंट करे हैं, भैया नमस्ते। भैया इनके लोग का वीडियो देखें, बहुत बढ़िया वीडियो बनावत हिन। और एक हमार मित्र हैं, बहुत बढ़िया मित्र हैं हमारे, और ये रहे वाले सुल्तानपुर का हैं भाई, तो बहुत बढ़िया वीडियो बनावत हिन। तो आप लोग जरूर इनके चैनल का आप लोग सब्सक्राइब कइला और वीडियो इनके लोग के देखा, बहुत एक नंबर कंटेंट बनावत हिन भाई। हमका तो बहुत मजा आवत भैया। आपो लोग वीडियो देख के कमेंट जरूर करया कि इनके वीडियो कैसे लागत है। हमहू बताया भाई कैसे वीडियो लागत है। हालांकि आज कुछ चैनल पर प्रॉब्लम होइ गया, तो इनके वीडियो अपने साथ मेंशन नहीं कर पाए हैं, और बाकी आप लोग जाए के इनके वीडियो आप लोग देख लेइहीं, बहुत एक नंबर वीडियो बनावत हैं भाई। अब बहुत अच्छा इनके टीम है, हमका तो बहुत अच्छा लागत है इनका टीम, और क्योंकि बहुत मेहनत करत हैं बेचारन। तो आप लोग अगर वीडियो एक बार इनके जाए के देख लिहा भाई, हाल ही में कल वीडियो शाम के रिलीज करे हैं, दम है तो हंसी रोक के दिखाओ, वाह वाह। तो जाए के भैया अरे देखा इनके वीडियो, बहुत बढ़िया वीडियो बनावत हैं भैया। और आप लोग लाइक सब्सक्राइब आप लोग जरूर इनके चैनल का कइ दिहा, कमेंट वमेंट आप लोग कइ दिहा। भैया हमसे जितना सहयोग होइ सकी उतना सहयोग करब विवेक भाई, आप एकदम बस कंटेंट पर ध्यान दिए रहा। और हमार तो थोड़ा कुछ प्रॉब्लम चलता है टीम में, आप देखा हमार कब फाइनल होत है टीम। तो भैया अरे एक बार लाइव का हमरे लाइक कइ दा है, लाइव चलता है, आप लोग लाइक कइ दे। ऊपर लाइक छः लोग देखत हैं, छः लोग लाइक करे हैं। विजिट चैनल पर 110 लोग कइ चुका है, लेकिन लाइक सिर्फ छः आए बाटे। तो आप लोग थोड़ा लाइक करा, लाइक को बढ़ावा यार। ई रोवत यहाँ ले। बड़ा अच्छा लगा था आप लोग से बात कइके, बहुत दिन बाद लाइव आई यही। तो आशा करत ही भाई हरा सब उहे होबे, अच्छे होबे। अब बड़ी परेशानी चलती है भाई, का बतावा जाए, वीडियो बन नहीं पावत बाटे। तो आप लोग कमेंट करें कि जल्दी से जल्दी वीडियो हम लोग बनाई। अब ऊपर वाले से जल्दी दुआ करें कि बारिश बंद करें, बहुत ज़्यादा भगवान बरस चुका है। अब हमहू लोग का वीडियो बनावे थोड़ा टाइम दें। अब भैया अरे तोहरे लोग के बारिश होती है कि नहीं यार? कमेंटवा में हाँ नाही कुछ जवाब द्या। लागत है कमेंट ना करी ही, गुस्सा आई गया है का भाई? अरे रिसियाई गया का? रिसिया ना भाई, अरे कमेंट वमेंट कई द्या करा, गरीब आदमी है यार। ये देखो, कहाँ जाती हो? वो फोन ना छुओ। ये देखो, ये देखो। रतन के तेरे हमको कह दिए, मेरे बच्चे हैं। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, पापा। ए बिटिया, तू एक जात हम बतलाए ली बढ़िया से ना। जब सच में बन जाता है हनुमान चालीसा। ऐसे आवा, इधर आवा, इधर, इधर आवा, इधर आवा, इधर आवा। आप आओ, क्या बताए रहे? आपन। ऐसे बैठो। बेटे, इधर आ जाओ। खत्म हो गया। फिर जाओ। तो भैया, अरे लाइक कर दें आप लोग, और जो है चैनल हमारे सब्सक्राइब कर लें, जो लोग भी ना सब्सक्राइब करे हुए। और भैया, अरे वीडियो आप लोग दबाए के देखें, फुल वीडियो आप लोग वॉच करा करें, क्योंकि वीडियो बहुत मेहनत करके भैया अरे बनावा जात है, और आप लोग कमेंट नहीं करते, लाइक नहीं करते, तो मज़ा थोड़ा नहीं होता है। तो थोड़ा आप लोग भी मेहनत करा करा भाई, हम लोग तो इतना मेहनत करी थी आप लोग के लिए वीडियो बनावा जात है, और आप लोग लाइक नहीं करते हैं, तो थोड़ा बहुत गिल्टी फील होता है यार कि बताओ, शायद हमारे मेहनत में कुछ कमी रहन, तब तो आप लोग जो है लाइक नहीं करें वीडियो को। कमेंट करा भैया, अरे लाइव देखत रहा पाँच जने तो कमेंटो कई दे भाई, अरे का जने, तब तो समझी कि के के देखत रहा। अब इस थोड़ी हम बताए पाओ भैया कि के के देखत हा, के के नहीं देखत बाटे। जब तक कमेंट ना करबे, तब तक कैसे पता चली कि कौन हमार भाई देखत हा? अब भैया, अरे वीडियो आप लोग कहाँ से देखत हा, वो भी आप लोग कमेंट कई द्या करा। आप लोग हमार वीडियो कहाँ से देखत हा भैया, एक कमेंट करें आप लोग, हमको तो पता चले कि हमार ऑडियंस कहाँ तक है। यार, तू लोग बतलाई नहीं देता है ना। कमेंटवा करा भाई, कहाँ से आप लोग वीडियो देखत हैं? थोड़ा नीचे उतरो। बहुत अच्छा लगा था भाई। और भैया, जेका आपन आपन चैनल का प्रमोशन करावे का है भैया, आप लोग कमेंट करें, हम आपके चैनल का नाम जरूर अपने लाइव में बतउबे। तो आप लोग कहाँ, मतलब किस चीज़ पे वीडियो डालत हैं, फेसबुक, इंस्टाग्राम या जो है यूट्यूब पे, या यूट्यूब पे आपके चैनल का नाम का है? तो भैया आप लोग कमेंट करें, हम आपके चैनल का नाम जरूर लाइव में बताउब। जितने लोग जुड़े हैं, हमारा प्रयास ये रहेगा कि भैया आर्यन सब्सक्राइब जरूर आपके चैनल करी। तो आप लोग जल्दी जल्दी कमेंट करें, देखी थी के के कमेंट आवत हो। तो भैया जो है, अब हमारा टीम जो है भाई गड़बड़ा गया है। अब हम नया टीम ले रहे हैं, कल से जो है नए टीम, नए मेंबर लोग आने वाले हैं। तो सब आप लोग के बीच परसों से वीडियो हमारा आएगा और आप लोग आनंद लीजिएगा जो नए लोग आ रहे हैं हमारे टीम में। और ये लोग बेहतर, कोशिश हम ये करेंगे कि ये लोग बेहतर कलाकारी करें। तो कई लोग कल से हमारे टीम में नए आने वाले हैं, जो कि दो तीन लेडीज़ रहेंगी और दो, एक मौर्या जी हैं, वो आने वाले हैं। और प्रयास हमारा ये है कि सब लोग हमारे टीम में रहें, लेकिन अब हमारे टीम में एक लोग का थोड़ा गड़बड़ हो रहा है। शायद हो सकता है कि आगे से वो वीडियो में आप लोग को ना दिखाई दे। तो अब उनका क्या प्रॉब्लम चल रहा है, क्या नहीं, तो अब इसके बारे में हम कुछ बता नहीं सकते भाई, पर हम ज़रूर कोशिश करेंगे कि वो आ जाएं। लेकिन अब प्रयास तो हमारा यही रहेगा कि भैया आ जाएं तो बढ़िया ही बात है, नहीं आएंगे तो हमको मजबूरन नए लोग को लेना पड़ेगा। तो कल से कई लोग हमारे टीम में आने वाले हैं। अब आज बात हुआ है सबसे, अब देखते हैं कौन कौन कल आता है। और कल हमारा जो शूटिंग होने वाला है भाई, आप सबको बता दे रहे हैं कि टाइटल हमारा इसी टॉपिक पे रहेगा, मतलब बारिश के टॉपिक पे रहेगा। अगर कल बारिश हुआ तो कल बारिश के टॉपिक पे रहेगा वीडियो, और अगर बारिश नहीं हुआ तो कोई नया टॉपिक पे हम लोग वीडियो बनाएंगे और वो आप लोग देखिएगा वीडियो, बहुत ही अच्छा वीडियो बनेगा। इतना हमारा प्रयास है कि वीडियो एक नंबर बनेगा, तो आप लोग ज़रूर देखिएगा एक बार वीडियो को हमारे। परसों मंडे के दिन वीडियो आएगा, आप या मंडे या संडे को ही प्रयास करेंगे कि संडे को ही हमारा वीडियो आ जाए। अब अगर कल शूट हुआ तो संडे के दिन आ जाएगा। तो भाई जल्दी जल्दी लाइव में और लोग जुड़िए। वैसे मालिक चाहेंगे तो कल ज़रूर शूट होगा हम लोग का वीडियो, बट यही रहेगा कि नए लोग हमारे वीडियो में कल से आने लगेंगे। नीरज मिश्रा जी, नीरज मिश्रा जी, जी गुरुजी बोलिए। बहुत अच्छा लगा गुरुजी, जो है आप कमेंट किए हमारे पास, और आशा करता हूँ कि वीडियो हमारा आपको अच्छा लगता होगा। प्रयास तो हमारा यही रहता है कि भाई जो भी कंटेंट हम बनाएं, उसमें जो भी ऑडियंस पास हमारा वीडियो जाए तो उनको इतना अच्छा लगे, इतना हंसी आए कि उनको भी आनंद आए भाई। इतना प्रयास हम करते हैं, लेकिन भाई अब कहीं ना कहीं अगर गलती और लोगों से हो जाता है, टीम मेंबर से अगर गलती हो जाता है तो दिक्कत हो जाता है। बाकी हमारा पूरा प्रयास रहता है कि भाई जो भी हम वीडियो बनाएं, एक बेहतर कंटेंट बनाएं, एक बेहतर जो है हम आप लोग के सामने वीडियो दें। तो भैया कमेंट करिए, आप लोग कमेंट करते रहेंगे तो थोड़ा आपसे बातें करने में हमको अच्छा लगेगा। वीडियो, नीरज जी, वीडियो में थोड़ा एक्चुअली में प्रॉब्लम ये हो गया है कि जो हमारा टीम था, तो टीम थोड़ा, मतलब दो लोग का थोड़ा गड़बड़ हो गया है, इसी वजह से जो है अभी बन नहीं पा रहा है वीडियो। और दूसरी बात ये है कि बारिश का जो है बहुत ज़्यादा मतलब वो हो रहा है, तो कैमरा बारिश में निकालेंगे तो ख़राब हो जाएगा, इसी वजह से जो है नहीं बना पा रहे हैं। और कुछ तो टीम का प्रॉब्लम चल रहा है। अब जब तक ये टीम हमारा नहीं अच्छा हो जाता तब तक तो दिक्कत ही चलेगा। देखिए, अब जानते तो फिलहाल देखिए, नीरज गुरु जी, अगर आप यहाँ मिश्रा जी हैं तो हमें लग रहा है कि मिश्रा जी आप हैं, नीरज गुरु जी हैं। बाकी भैया, ईमेल पे तो नीरज मिश्रा लिखा हुआ है, तो हमें लग रहा है कि मिश्रा जी हैं, नीरज मिश्रा जी। बाकी अब क्लियर तो नहीं बता पाएंगे, क्योंकि भाई देखिए, फेक ईमेल दुनिया बना लेता है, तो इसके वजह से उतना क्लियर नहीं बताया, पर हमें आशा है कि आप नीरज गुरु जी ही बात कर रहे हैं। बाकी आप कमेंट में बताइए कि आप वही नीरज गुरु जी हो या दूसरे कोई हो। कमेंट करिए भैया, कहाँ से हैं आप? नीरज जी, आप कमेंट करिए। राहुल यादव, अरे भैया राहुल यादव। आओ भैया राहुल, का हाल चाल बा? बढ़िया है सब। राहुल भैया अपन बढ़िया बाटे सब। बस आज ऐसे सोचे यार, लाइव आवा जाए, सबसे बात किया जाए ऑडियंस के बीच में थोड़ा। तो भैया हम यार एक चीज़ आप लोग से वो गुजारिश करी थी, अगर आप लोग के पास कौनो स्क्रिप्ट हो, जौन स्क्रिप्ट पे आप लोग मेहनत करे हो कि हाँ, ये चीज़ वीडियो स्क्रिप्ट पे बनावें तो अच्छा लगी। अगर आपके पास कौनो स्क्रिप्ट आप लोग के पास अगर होए तो हमार डिस्क्रिप्शन में हमार मोबाइल नंबर है, और जौन है आप लोग उस पे जो है हमको व्हाट्सअप कर सकते हैं, नहीं तो हमसे डायरेक्ट बात करके आप लोग का स्क्रिप्ट हम ले लेबे। जी गुरुजी, जी, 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 खिजिरपुर। सही गेस करे रहे कि आप गुरुए जी हैं। चलिए गुरुजी, बहुत बहुत धन्यवाद। आप इतना टाइम मतलब हमारे लाइव में आप दिए, हमें बहुत खुशी है कि आप जो हैं इतने देर तक आप लाइव में हमसे बातें किए, हमें बहुत अच्छा लगा है। और आप जो है, आप हमारे आदरणीय हैं और हमें जो है एक अच्छी राह दिखाते हैं, तो हमें बहुत अच्छा लगा आपसे बातें करके। और भैया, और लोग भी कमेंट करिए। ऐसे ऐसे अगर आप लोग कमेंट करेंगे, गांव का नाम लिखेंगे, तो थोड़ा और पहचानने में बहुत अच्छा लगेगा कि हाँ, क्योंकि ईमेल आईडी पे भैया देखिए, रियल नाम रहता है तब पहचान में आ जाते हैं। कई लोग हैं बहुत अलग-अलग नाम से, बहुत तरीके से नाम से अपना ईमेल आईडी बना लेते हैं, तो उस पे थोड़ा कैसा नहीं पहचान मिल पाता है। पर सबसे बात करके बहुत अच्छा लगा। ये महेंद्र कुमार एमकेपी, भैया आप एमकेपी लिख के बार बार आप भेज रहे हैं, बट आपको मैं पहचान नहीं पा रहा हूँ। सिद्धार्थ को हम जानते हैं। सिद्धार्थ, सिद्धार्थ तुम जानते हो गुरु जी को, नीरज मिश्रा जी को? भैया, ये जो महेंद्र कुमार एमपीके लिख रहे हैं बार बार, तो भैया आप अपने गांव का नाम लिखिए तो कुछ पता चले कि आप कहाँ से हो। डीजे दिखाई दे, डीजे। अब ऐसे पे यार, एमकेपी का मतलब तो हम समझ ही नहीं पाएंगे कि एमकेपी का मतलब क्या है। अगर किसी को भैया एमकेपी का मतलब अगर समझ में आता हो तो हमको भी जरा कमेंट करिए कि एमकेपी का मतलब क्या होता है। कई बार इन्होंने कमेंट किया है एमकेपी, अब इसका मतलब क्या है? आप लोग जरा कमेंट, इसका जो है हमें सॉल्यूशन दीजिए तो हम इनको जवाब दें कि हाँ, आप किस कोड वर्ड में आप हमसे बात कर रहे हैं। बताइए भैया, बताइए, एमकेपी का मतलब क्या है? नहीं तो आप अपने गांव का नाम लिखिए कि आप कहाँ से हैं, तो कुछ समझ में आए भी कि आप कहाँ से हैं। हैप्पी होली। हैप्पी होली। चलो, नीरज मिश्रा जी आपको हैप्पी होली बोल रहे हैं। हैप्पी होली बोलता था सिद्धार्थ हमरे, हैप्पी होली बोलता है भैया। दिवाली नहीं, हैप्पी होली। अरे दिवाली बोलो, हैप्पी दिवाली। तो टाइम को लगा देवा। नहीं, कलर ना लगाओ, का लगाए हाथ में? या। कलर न लगा बेटवा। हाँ, तो पूजा होया हमार। तो भैया हरा यही प्रॉब्लम है कि वीडियो हमार क्यों नहीं आ रहा है, वीडियो क्यों नहीं डाला जा रहा है, डाली जा रही है, वीडियो क्यों नहीं डाली जा रही? अरे धर्मेंद्र मौसिया, का बताई वीडियो काहे नहीं डाली जात? ई सवाल का जवाब आप महेंद्र मौसिया से करिहीं तो बताई दिहीं खुदे आपका। सवाल का जवाब वो नहीं दे पाई। फिलहाल हमरे पास तो सवाल का जवाब नहीं आए। प्रॉब्लम पूरे टीम का होइ चुका है भैया। शायद आ कि वीडियो 10-15 दिन और न बन पावे। बने के होई तो जो है नया लोग का कल से, चार पाँच लोग का कल से, नए लोग का भर्ती करते ही। अगर वो लोग कल से आए जिहीं तो वीडियो बने लागी। और बाकी इन लोग जो है अब ये लोग वीडियो बनावे ना अइहीं, तो अब इनके लोग के हम आशा रख के बहुत ऊ करते ही। अब कल से हम नए लोग का रखत बाटे। यही प्रॉब्लम है। बाकी यही आप लोग से साझा करे चाहते ही भैया, नए लोग का लइ सकी थी कि नहीं लइ सकी, तो अब आप लोग कमेंट करें कि भैया इनके लोग के साथ में रह के वीडियो बनाई कि नए लोग का हम मतलब इन्वॉल्व करी अपने चैनल पे, क्योंकि भाई इनके लोग का इतना ज़्यादा नखरा होत जाता है, कुछ समझ नहीं आवता है, ना कोनो बात खुल के बतावत हैं कि हाँ हमरे अंदर मतलब का चीज़ के दिक्कत यह है, ना अपने मन में भाई अरे वो लोग रखत हैं, कुछ हमसे साझा ही नहीं करता है, तो अब का बतावा जाए। यही प्रॉब्लम है। अब का बतावा जाए, कई दिन नहीं कुछ वीडियो शूटे नहीं, जब भी फोन करा कुछ बतौबे नहीं करते हैं, कुछ प्रॉब्लम ही नहीं शेयर करता है। यही सब कारण है। आज कई दिन से लफड़ा चलता बा, 10 दिन से, जब से लास्ट वीडियो पड़ा है वही दिन से, रुको यार, वही दिन से लफड़ा चलत बाटे। अब जब तक ये मैटर सॉल्व ना हो जाए तब तक अब कुछ हमरे समझ में नहीं आवता है। बाकी कल से तीन चार लोग नए आवे वाला हैं, अब उनका लोग का अइहीं, कल वीडियो शूट होई। अब देखी थी कैसे का है, अगर वो लोग बराबर शूट कर पाई तो भैया आगे चैनल चली, और ना शूट कर पाई तो परसों से भैया आप लोग से जो है फिर लाइव आउब और माफ़ी मांगब। उस दिन से भैया गुरु अवधी कॉमेडी चैनल जो है बंद हो जी एकदम से बंद। मतलब ऐसा नहीं है कि भैया यूट्यूब पर डायरेक्ट वो चैनल है हरा जी, डिलीट मार दे चैनल है, क्योंकि जब टीम ही ना काम करी किसी के साथ, मतलब कोनो लोग काम ही ना करेंगे तो चैनल चला के कोई मतलब नहीं है। हटो यार, बात करे दो। चैनल चला के कुछ मतलब नहीं है भैया, इसलिए विवाद वाला काम हमको करना नहीं है। अगर उन लोग को काम करना होगा तो ठीक है, नहीं भैया, संडे के दिन से चैनल यूट्यूब पे आप लोग खोज ही मिलबे न करी, डायरेक्ट चैनल डिलीट। अगर संडे का, मतलब कल नए लोग अगर आज ही काम करे खातिर अच्छे से काम कर लेंगे तो आगे चैनल चलाउब भाई, नहीं तो फिर परसों से चैनल बंद कर देबे। अब आप लोग कमेंट में बतावें, चैनल आगे चलावे चाही कि बंद कर दी? क्योंकि ऑडियंस अगर चाही भाई तो आगे हम लोग चैनल चलाउब, ना ऑडियंस चाही तो भैया इसी पर से सब खत्म कहानियाँ हैं। अब आगे चलाना चाहिए, बात सही है, लेकिन जब जिन लोगों के साथ बैठ के चैनल चालू किया, राय मिला के कि हाँ आगे चैनल हम लोग बनाने, मतलब बनाए, अब वही लोग साथ नहीं देंगे तो चैनल चला के मतलब क्या है, आप बताइए। हम नए लोग को लेकर चैनल बनाएंगे, कल को वीडियो एक आध वायरल हो गया तो विवाद खड़ा करेंगे, तो ऐसा कोई मतलब नहीं है। इसलिए मन एकदम रूठ चुका है। आज गए थे सारा दिन नवाबगंज में, वहाँ पे बैठे थे, ना कोई वीडियो शूट हुआ ना कुछ हुआ, बस खाली किचकिच, वही बकवास, वही माथापच्ची हुआ। फिर चले आए बारिश में। यहाँ से 8:30 बजे सुबह में निकले, भीगते भीगते वहाँ पहुँचे नवाबगंज। अब फिर एक लोग को और ले गए थे मौर्या जी को, उनका भी टाइम वेस्ट हुआ। और जो है यही सोचने वाली बात है यार, जब किसी को लेके जाओ और टाइम वेस्ट हो तो अच्छा नहीं लगता है। हम तो यहाँ से ये सोच के गए कि चलते हैं वीडियो बनाने के लिए, लेकिन जब वहाँ जाने के बाद लफड़ा हो जाता है तो मन नहीं करता है। बाकी भैया रे यही सब बात यह है। अब कल लास्ट डेट है, कल वीडियो शूट हो जाई तो ठीक है, ना शूट होई तो बस एकरे बाद भैया खतम चैनल। फिर चली थी कहूँ नौकरी वोकरी करी थी और का। चली कहूँ नौकरी वोकरी करी भाई, अरे यूट्यूब से तो कुछ ना होई, क्योंकि टीम ही ना सपोर्ट करी तो यूट्यूब से का होई फिर। बाकी सबसे बात करके बहुत अच्छा लगा भाई। अरे इतनी देर सब लोग 27, 30, 30 मिनट तक आप लोग लाइव में जुड़ा रहेन और बहुत सारी बात अच्छी लगी आपसे बात करके। लेकिन अब का कह सका जात है, जब काम करे वाले भी साथ न दे तो फिर कैसे काम करा जाए? प्रैंक ना पगला, प्रैंक व्रैंक ना, हकीकत बात या, टीम खतम हो चुकी है, टीम साथ नहीं देता, हकीकत बात, मतलब मजाक वाली कोनो में सवाल ही नहीं पैदा होता है। मतलब हकीकत बात या, सारा दिन यार गए और शूट करे खातिर, एक तो कल रात में ऑलरेडी बतावा गा है कि हाँ, हम सुबह शूट करे खातिर वीडियो आवत ही, फिर भी जो है अगला आदमी ना तो हमारे पास फ़ोन किया, ना कुछ किया, सीधा इलाहाबाद काम करने के लिए चले गए। फिर दिन भर वहाँ बैठे बैठे उनका इंतज़ार किए, फिर आए तो अलग किच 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 किच। फिर हम चले आए, घर पे चले आए, कोई वीडियो शूट नहीं हुआ। बाद में आए तो हम और मौर्या जी दोनों लोग साथ में थे, तो फिर वैसे थोड़ा बहुत मतलब 3 मिनट का वैसा वीडियो शूट कर लिए कि चलो कल तक चैनल पे डालने के लिए कुछ तो शूट हो जाए। वही शूट किए, फिर चले आए। और आए तो अभी हालांकि टीम जो है, नए लोग का ऑफर बहुत सारे लोग का आ रहा है, मतलब कई लोग का, नए लोग का ऑफर आ रहा है। एक तो हमारे गांव के हैं, मौर्या जी हैं, जो कि अच्छी तरीके से जो है उनको लोग जानते हैं। उनका नाम है जो है मुन्नू मौर्या। मुन्नू मौर्या जी हैं, वो अपने फैमिली के साथ आ रहे हैं, मतलब वो, उनकी वाइफ, दोनों लोग काम करने के लिए आ रहे हैं चैनल पे कल से। और एक हम हो जा रहे हैं और मैडम हमारी हो जा रही हैं, चार लोग, भोला हैं पाँच लोग और एक लोग मलाका से हैं, वो भी आने के लिए कई कई बार मैसेज किए हैं कि हमको भी रख लीजिए, तो उनको भी अब जो है बोल देते हैं, अगर कल सब लोग आ जाएंगे तो शूट हो जाएगा और नहीं आएंगे तो कोई बात ही नहीं। बाकी पुराने में तो दो लोग का जो है एकदम नहीं हो चुका है कि उनको आना ही नहीं है। उनका जो विचारधारा है ना, हमें लग रहा है कि खुला तो अभी तक हमको कहे नहीं है कि नहीं, हम नहीं आना चाहते हैं, बट जिस हिसाब से उनका व्यवहार है, हमें नहीं लगता कि आगे वो लोग सपोर्ट करेंगे। जो कि बाबा हैं और महेंद्र जी हैं, तो ये दो लोग जो हैं एकदम इनका ना के बराबर है, तो ये आगे काम करेंगे कि नहीं करेंगे, कुछ भरोसा नहीं है। तो हमको जो है अब नए लोगों का सहारा लेना ही पड़ रहा है। तो कल से अब जो है ये लोग आने वाले हैं। अब इनका आप लोग वीडियो देखिए, अगर ये लोग सही वीडियो बनाएंगे तो आप लोग कमेंट ज़रूर करिएगा, तो आगे इनके साथ काम करेंगे। नहीं तो बस इसी के बाद जय हिंद, जय भारत। अपना जिस ज़िंदगी में पुराने से जी रहे थे, उसी ज़िंदगी में फिर से वापस चले जाएंगे। पकड़ ले। अरे यार भाई, आप लोग बात सुन रहे हो यार, हमारा कुछ कमेंट नहीं कर रहे हो। हम बोले तो बोले, क्या बोले? आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। कुछ कमेंट वमेंट करिए, उस टॉपिक पे बात हो। अभी कौन कौन लाइव में जुड़ा हुआ है हमारे साथ, तो आप लोग कमेंट करिए, हम भी तो देखें भैया कौन कौन जुड़ा हुआ है। मारिए कुछ ना कुछ कमेंट, हाय हेलो। अरे मारा मर्दवा, नेटा ना खतम होइ जाई तोहार, मारा कमेंट दबाई के। लगता है सब जने पानी पिए चला गए इनका। का यार बोलत हम अही, पियास तोहरे लाग गए। कमेंटवा करा यार। अरे बस करा। अरे कमेंटवा है तो बोलत रही ना। मार 2 घंटा यह करना है। 34 मिनट। हम तो वही बेकार, बस करा। तो चला भाई, अरे फिर इसी के साथ आज्ञा दीजिए। अब मिलते हैं दोबारा, दोबारा आपसे मिलते हैं। अब कब मिलेंगे ये भरोसा नहीं है। आ गए मैया। कब मिला जाए? अगले महीना। अगले महीना भैया, सिद्धार्थ कहत हैं अगले महीना मिला। तो अगले महीना मिली वीडियो लइके कि मतलब लाइव अकेले? इस चीज का कमेंट करा कि वीडियो जल्दी से जल्दी रिलीज होए या जल्दी से जल्दी लाइव आवा। दुई में से एक चीज कमेंट करा। तीनों कोई देखे, घंटी आवा, वो सब्सक्राइब। हाँ, बोला, कहते लाइक, सब्सक्राइब सब करो। हाँ। का करें? लाइक, सब्सक्राइब तीनों। लाइक, सब्सक्राइब तीनों कइ दे भैया, मतलब लाइक, सब्सक्राइब, कमेंट और घंटी, चारों चीज कइ डावा ना। तो चला भैया रे, एकरे जो है इसी के साथ हम आज्ञा लेते हैं आप लोग से। अब देखते हैं भाई कल क्या होता है। चलिए, धन्यवाद। फिर आ गया बाटू। जाए।